देख लियो। घरा तो उधर ही नरला है। अरे लपेटू भाई, नमस्कार। का बुरी चोदे के हैं तोहरे, हग्गे मूते नाई देत हो यार, इलेक्शन इलेक्शन के चक्कर में ही, हाँ। ला, इलेक्शन के माहौल आए गे साला। इतना दिन बीत गए, गएन नाई क्षेत्र में घूमे। लाओ, सबसे बातचीत करी, देखी का माहौल है अब की बार इलेक्शन के। पहले चाला कलिक लगे लगाई फोन। हेलो, हाँ, अरे नमस्कार, नमस्कार, का हाल है भैया? अरे यार, प्रधानी के प्रचार प्रसार करे चले के रहा, देखे के रहा कि का माहौल है फिर क्षेत्र में यहाँ यार। ज्यादा दिन होइ गए, बीत गए, गएन ना आए हम। अब से कुछ माहौल हमें गड़बड़ देखात है। ठीक है, आओ, आओ, जल्दी आओ। चाला कली तो होइ गए, और केकरे लगे लगाई, केका बलाई? झगरू काका बढ़िया आदमी है, उन्हों के बलाई ली यार भला। हेलो, हाँ, नमस्ते काका। बढ़िया है, ठीक है, यह इलेक्शन के प्रचार करे चले के रहा आपका, तो बतइबे के ना, इतना कुल मिलन रहा। आओ तब फिर घरा, तब चली, देखी का माहौल होल है। नहीं, नहीं, पैसा के टेंशन ना लेव बिल्कुल, जवन भी पैसा लागी। अरे, हम पैसा बहुत खर्चा करे के तैयार हन यार, का करे के लिए बचाए बचाए रखे हन कुलिया। बस इलेक्शन कौनो में जिताए दियो हमें, बस इतने हम चाहित है, प्रधान अबसी बनाए के हमें। ठीक, ठीक, आओ, आओ। अब देखो, वहीं तक तो प्रधानी जीता रहे, तो केहू का गिनता ही नहीं रहे। अब 6 महीना बचा है, अब छटपट छटपट करे मरा जात है, कहत है कि चलो चली वाला वोट मांगा जाए, और जीता रहे तब केहू गिनबे ना करे। अब जाइत है, देखित है यार, तो धान का कटनी है यार, ये चाहते हैं कि चलो वोट मांगा जाए। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और ठीक है प्रधान भैया? अरे बहुत बढ़िया है, ठीक ठाक है। हाँ। ये इलेक्शन आए गए तो हम कहन कि चाला कली का बातचीत करी, देखी का माहौल है अब पब्लिक में हमारे। अरे वो तो हम जनता ही रहे ना, ऐसा ही प्रधान लोग सब कुकुरिन भवा। अरे यार, जौने चाला गली में यहाँ नहीं जाए, वो गली। प्रधान भाई, एक काम करे के पड़ी। वोट तो यस मिले के जुगाड़ है, ये नहीं है। ई का है यार? सब जनता चका है। और अब खाली एक जुगाड़ अपने सबके पास है। का? 2 महीना के पहले दारू और मुर्गी सबके घरे भेजे के शुरू कर दियो। दारू मुर्गी काम हो जाए? अरे काम जब जगह पियाए रहो, 2 महीने के पहले ना देबे हमें वोटवा तो उनहु देख तैयार हो जाए। तो ठीक है, ई काम लेकिन तोहरे जिम्मेदारी रही तू चिंता ना लियो, कौनो परेशानी नहीं, हम सब काम बनाए दिया। पैसा के टेंशन ना लियो। और जवन दारू वारू के पेटी, मतलब हमरे घरे भेज दिया करो, वहीं से हम आदमी के लिस्ट में नाम बनाए ली और सबके घरे के एक शीशी पहुंचा दिया करी संझा के। ठीक है तब। और तू आराम से बेचैन होके घूमो, हमरे ऊपर सौंपो, हम जान लियो तू जीता हो। उ सब पूरा जिम्मेदारी तहार। हाँ, तब जीता हो तू, जान लियो। ठीक है, तो चलो, कहूँ क्षेत्र में देखा जाए। हाँ, चलो भैया, तो झगरू काका से मिलो। ना, फोन किया रहे, ना आवत रहे। चलो, तब देखा जाए, क्या ना रास्ते में कहूँ भेटा जाए। चलो। अरे, प्रधानी इलेक्शन I गवा, कहा आवत होई। ये लोग जौन है। अरे, झगरू काका, नमस्कार। नमस्कार। बहुत देर कइ दियो। देर का, ये बेचारू ऐसे चला करत है, काम बहुत है इनके पास, परेशान है नहू। अरे तो भैया हो, काम न करब तो कैसे घर चली? अच्छा, चलो ठीक है, चलो तनी भर क्षेत्र में घूम ली, तनी भर देख लिया जाए का माहौल है इलेक्शन के अब से। अच्छा, लड़ जाबो, मनबो ना, अब की बिल्कुल तैयार हो लड़े कत्ती। अरे काका, तू तैयारी के बात बनत हो, याद ये ना पूछो, पूरा माहौल काथे एकदम से बना है, जीते से केहू रोक नहीं सकत है अब से। दूसरा बार प्रधान बना जाए। ए भैया, चलो चला चली, कहा तो घर के लड़का हो तो माने के परी, लेकिन हमें तो अनुभव नाहीं लागत है ऐसे कि कुल कहत है 4 दिन नहात है और जैसे ये जौन है चुनौवा होइ गवा तैसे गायब होइ जाए हैं पियर के में खत्म। ना जैसे बरखा में हम पियर के में गायब हो जात है। भैया, अब की कौनो चिंता ही ना करो, जब कहो जब हम लोग हाजिर रहब। हाँ। हाँ, अक्कौ तोहरे गाँव में या कौनो नरदा तक तू तो हाजिर रहबो, तुहे कौन, तू कौन कुकुर हो या कोने में घुसरा रहबो, प्रधान गायब हो जइहैं। अरे तो प्रधान के ऊपर भरोसा नहीं करते हो, हमरे ऊपर तो भरोसा करो, तोहरे गाँव में एक्कौ नरदहा नहीं रह जाई। हम नहीं कही तो पब्लिक ये कहत है। चलो, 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 चलो। अरे अब काका, तू ही यही मेर कहबो तो कैसे वोट वोट मिली यार? हम कहाँ कही थे भाई, तो तुमसे कही थे। चलो। अब यहाँ रहो। काका, पैसा के टेंशन ना है, जितना खर्चा लगी उतना सबके हो, लेकिन माहौल दबाए बनाओ। देखो, खर्चा के बात नहीं है। हाँ, ये लड़कन दोस्ती ढेलक भर भरा है, ऐसे काम ना होई, समझो? और आप वो गलती की हो, आपको जवान पूछो कि का कौन जरूरत है? हाँ, आज चुनाव आवा तो हेरे हो, कैसे जाई, का कही? अब पहला प्रधानी रहा, जाए दो, खेलही कूदे में बीत गए हैं। हाँ। ऐसा भैया, नमस्कार। नमस्कार बाबू, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ठीक आइ गए। तो हम कहेन देखी गांव क्षेत्र माहौल कैसे बनत है, प्रधानी अब से इलेक्शन कैसे का होई? तो देख लियो भैया, देख लियो, हमार तो कुल बनाइन दियो है। बनाए दिया ना मने? हाँ, हमार तो कुल बनाइन दियो है, कह के गए रहा कि बनाई दियो है। तो कवन परेशानी तुमका है भैया, काम नहीं तोहार बना? अरे भैया, ना एक ठो रोड कहीं ना, एक ठो रोड दे दिया भाई, एक ठो कहीं ना कॉलोनी दे दिया भाई, वो तो ना दी, वो झोपड़ी में रही थे बाबू। तो ठीक है, चलो अब की जिताओ, अब की देखो जौन काम नाई भवा, अब की करा जाई। अरे आठ बाजी दिहन बाबू, कुल काव कहा था, कुल खिंचाए खिंचाए के। अच्छा। केका दिया यार, तुम्हें कब देना आवा? तुम्हें दिहन भैया, लेके गए ना, घरा बैठा रहे, दई के आए ना है। यार, चाला कली दिहन तो रहा, कब का गए उनका? एको बाजी अब कहूँ दब गा वही। चाही, बौराहू देबे ना सुनत रहे तो हमसे काहे चाही? कैसे काव कही भैया, सबसे तो कहबे किहन, केतना जाई कही? नहीं, हमसे नाई कहो एको बाजी, हमसे कहे हो तो दबाई दिन है। अरे नाई जानकारी रहा भैया, तुमसे नाई कहन, अभी आई है ना हो रहे, तू तो रहे भैया। परेशान ना हो, अब एक बाजी और देखो, ओकरे बाद में कौनो शिकवा शिकायत होई तो हमरे से बतायो। अब एक बाजी का देखी, एक बाजी देखेन भैया, तो देखे तो है ही है। और अब चिंता ना करे, जान ले तोहार खड़ंजा लागत है। हाँ, खड़ंजा लागत है भैया। हाँ। वो कहाँ लागत है, देखे नहीं लागत है। अब ओकर नाप ओप लिया गया है, सब फिटिंग होई गवा है। पियरका मेघा निहायत पनिया गिरत है भैया, तो पियरका मेघिया जैसे टुर्र टुर्र करत नाई है, वैसे तो फिर निकल के आया हो। अब फिर वो ले लियो, अब की तो हमार बिल्डिंगिया बनी जाई, अब कहाँ जाबे भाग के, देख तो परिया नहीं कहीं यहाँ। प्रधान, ई तो लागत है माहौल खराब है, वोटवा नाई दिया है ये कुल। ऐसन तो नाई कि विपक्ष के प्रधान कुछ ले दे ले गए हुए यार। हमें लागत है कि वो पैसा खा ली। तो तू ही एका कुल मैनेज करो। ठीक है, चिंता ही ना करो तू। भैया, परेशान ना हो, तोहार खड़ंजा लाग जाई, कॉलोनी तोहार पास कर दिया गया है, कॉलोनियो पाए जाबो 2 महीने के अंदर में ही। ये अब की भैया, ये टटिया उतार के लेके जाबो। नाही। नाही यार, तू परेशान ना हो। अरे, पहले जैसा एक बाजी नाही कौनो काम तोहार भवा, अब दोबारा एक बाजी औरो आदमी के देखा जात है। जैसे अब एक कपड़ा पहिरे हो, हाँ भैया। और ये कपड़ा कै साल चली? अरे, अब गरीब माहन तो फटा पुरान तो पहिरबे करबे। फिर खरीदबो 2 महीने के बाद। हाँ। कि ये पहिरे रहबो? नहीं, यही कैसे पहिरे रहबो? तब कौन में झंझटी बतवात हो तू? अरे, एक बाजी जाए एक बाजी और देख लियो। ऐसा भैया, एक बाजी जाए दियो, अब की ना कही है तो बतायो। ऐसा भाई, चलित है अब। अच्छा, चलो भैया, तब। थोड़े नमस्कार भैया। हाँ, ध्यान रखे रहो भैया। ध्यान है भैया, अरे अब कहन ना, जब ना सुनिन तब और का कहबे? अच्छा, ठीक है, परेशान ना हो, ध्यान बाजी अगर कह दीन तो माफ करो गलती। सितार, तू कॉलोनी पास करा दियो, तोहरे नाम, तोहरे मेहरारू के नाम है। चलो, अब घसीटू भाई के यहाँ देख लिया जाए। हाँ भैया। नमस्कार। नमस्कार प्रधान जी। नमस्कार। नमस्कार, और का हाल है? बढ़िया है, बस हम कहें थोड़े क्षेत्र में घूम ली। अच्छा, तो बताओ। हाँ। अरे बतावे का यार भैया, इलेक्शन आवत है बाबू, फिर से लड़ाई का फिर खड़ा है ये इलेक्शन में। अच्छा, फिर से खड़ा है? हाँ। हाँ। काहे के रिसियान हो? अरे अब रिसियान का बताई काका, बाथरूम में पैसा खाए लेन, ना आवा बाथरूम अभी तक। अब कॉलोनी कहीं ना, कॉलोनी देखो, पूरा फूस फसर है, कुल है। और जो है, कौन में वोट दे दिया बताओ? अरे यार, इतना हम कॉलोनी बंटवाए दिहन यार, तू ही के नहीं मिला। साले। तो बंटवाए दियो तो कहाँ गए बाथरूम के पैसा? कितना कॉलोनी आवा है हो? वो तो कॉलोनिया हमरे सब दिए गए, तब अब तू कैसे नहीं पायो? अरे तो केका दे दियो, कौन पता केका दे दियो? ओहो, तब वो कहाँ चला गए भाई? अरे प्रधान, अपने मनवन के तू कमोई नहीं किया हो, जो बेचारे वोटवा दिहिन परेशान भए, तू कहाँ रहा तो सोवत रहे हो? हम कहेन देखो, आपन आदमी तो कहूँ कटे वाले नहीं है, नमो इन्हू के लिस्टिया में पड़ा है यार, चलो दिखाई दी, अब अबसी बजटिया में इनके आई जाई। तब काहे परेशान हो भैया? तू मिटाया हो, हम आज तक जानी नहीं पाए, हम तो आउते नहीं हैं, हम घर के काम में व्यस्त रही थे। अबसी आप परेशान ना हो भैया, अबसी तोहार लेटरिन बाथरूम जोन सब कहत हो, सब आई जाई, खड़िंजा तोरे मुहारे तक लाग जाई। चलित है, नमस्कार। प्रधान भैया सपोर्ट बढ़िया लगाई देना, एक्को वोट कटे भरे के नाई है। कहीं नहीं कि वोट देबे तो तुही के दिए हैं और केहू नहीं दिए। समझायो बढ़िया हाँ, बढ़िया विधायक। अरे कम मान गए, कौनो बात में चिंता नहीं है। कौनो दिक्कत ना। चलो फिर लपेटू घर हाँ, लपेटू, चलो देख लियो। घर तो उधर ही नरला है। अरे लपेटू भाई, नमस्कार। का बुरी चोदे के हैं तोहरे हग्गे मूते नाई देत हो यार, इलेक्शन इलेक्शन के चक्कर में यहाँ। अरे वोट, वोट से आए हो मांगे, हम हग्गम मुँह तब कुल दू भर के हो तोहरे। अरे भैया, वोट के चक्कर में। अरे रिसियाई गए यार लपेटू भाई। वही मेर तू कामे करत हो यार प्रधान जी। अब ऐसन बात ना देखा तो आदमी गए है संडास करे आए हो, संडासों तो घुसरा जात हो यार। अरे तो ये क्या दिया है तुमका बनवाए? हम ही तो दिया ना है। भले तू दियो हो यार, तो मने वका कोई रोक लिया यार, मूड़े के बोझा ठीक होता है, लेकिन गाड़ी के बोझा ना ठीक होता है, का तो तुम्हें पता है। अरे यार लपेटू भाई, देखो इलेक्शन के माहौल है, तो दिमाग उमाग डिस्टर्ब रहता है, इधर उधर दौड़ा करो दिन भर यार, पता नहीं लागत है। हमरे जानर रहन कि तू हग्गत हो। तू निकर पे इत्तेफाक से तोरे घरे हमरे जात रहन यार। घरे जात रहो? हाँ। तब और का हाल चाल है? और बढ़िया लपेटू भाई, ठीक ठाक है। ठीक ठाक है? हाँ, माहौल वाहौल हमार ठीक ठाक बनाओ, बढ़िया। लेकिन हाँ, ठीक है, बनावा जाई ठीक ठाक से, तोहरे माहौल रही, ठीक है? ठीक। तू एकदम बेफिकर रहो प्रधान हाथ जोरी थे भैया, कटाई नाहीं चाही, कटेउ ना। अरे ना कटा जाई हो, ना कटा जाई। हाँ। ई लपेटुआ बिकाऊ है। अच्छा, तब का? पैसा देइ क परता चलिया। हाँ, हाँ। तो का कुछ दे दियो चुप्पे से। दे दी थे, 1000-500, काहे चिंता दारू मुर्गा खाई पी ली, फिर देखा जाई। लपेटू भाई। हाँ। तो हम सब लोग चलित है। हाँ, हाँ, ठीक है, तब चलो प्रधान जी, ठीक है। हाँ। अरे, कौनो जरूरत लागी तो बतायो। ठीक है, ठीक है, हम आके मिल लेब प्रधान से, ठीक है? मिल लियो। सुनो, बताई है भैया लपेटू। हाँ, बोलो। हलो, आधे 500 रुपया लियो, एकर ले जाओ, संध्या करे मुर्गा ले लियो, दारू ले जाओ, घर। 500 रुपया में का होई यार? चुप्पे धइ लियो, नहीं, अबे सभे मांगे लगे हैं, बात नहीं जानते हो। अच्छा, इहो बात है। हाँ, हाँ, तब ठीक। आपन आदमी हो। हाँ, हाँ, ठीक है, कम परी तो आए तो फिर। हाँ, बस तू चिंता न कर, बताए हमरन से। हाँ, ठीक, ठीक, बताए भैया, ठीक है। अच्छा, चलो, ठीक है प्रधान जी, नमस्कार। ठीक, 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 नमस्कार। हाँ, चलो। भैया, वोटवा सबके देवायो। अरे, बेफिकर रहो तू प्रधान जी, जाओ, अब तोहरे वोट है, जा।